ये बड़की जीजी, केतना सुंदर सुंदर घरौंदा बनाए हऊ, एकदम जैसे लागत बा कि एकदम फुरे फुर। हमार तो मन कहत बा बड़की जीजी कि यही में जाए के बसी जाई, बसी। अरे जानत है ललकी, जब हमरे सबही ना एकदम छोट छोट रहेन ना अपने मम्मी खिया, तब मम्मी हमार जब दिवाली वाली आवे ना, मूड़े पे दौरा रख के दियाली वाली बेचे, तो जात, चकिया, जतुअला, चौका, बेलना, कटोरी, गिलास, कलछुल, पलटा, कराही, अरे बहिनी, सगरौ चिजिया, सगरौ चिजिया अपने मम्मी से जियरा अटक के लेवावत रहेन। जानू, अब वही ताई बहिनी, उ मारी के मारा, खेदी के खेदा, पटकी के पटका हुए कि का बताई। और जानत ललकी, एतना ओका हम सीध संभार के रखत रहेन, हमरे सबही जने रहेन भाई बहिन, एतना सीध संभार के कि का बताई। और जैसे दिवाली हुए, वही दिन हमरे सबके खिलौना कुल बहरे निकरे। आओ, वही में एक ठी में चिउरा रखी, और एक ठी में गट्टा गुट्टी रखी, और एक ठी में लाई रखी। आओ बहिनी, तराजू में रख के कुल वजन करी, ओकरे बाद बहिनी सब जने मिलके वहीं बेची, और आवे हमार भैया ये खरीदे। अरे बहिनी, वही में जौन मारी के मारा, पटकी पटका हुए। अरे ललकी कहत है, जब दिवलिया आवत है ना, तब हमें ललकी अपने बचपनवा का यस यदिया आवत है, इहे मन कहत है कि काश, काश भगवान फिर से छोट के कइ देते, अपने मम्मी घरे जाई के, और उहे घर घरौंदा खेलित ललकी, जाने का करी। कोनो बात ना जीजी, बनाई ला, पहले तू खेलत रहू, अब पिंकी बहुरिया के लड़के बच्चे खेलिहैं, तहार नाती पोता खेलिहैं, देखू बैठ के अपने बचपन के मजा लिहू। हाँ, नाही तो। अब की दिवाली में ये बहिनी अपने बचपन का याद कई के हम घरौंदो बनाई डारेन, और देखा चकिया बेलनी बहिनी कुल बनाई डारेन, जितना सामान होत है, सिल बट्टा, लोटा, गिलास, कटोरी, चम्मच बहिनी कुल बनाए है। और हर दिवाली का बहिनी मोरी हम कुल बनाई थे बर्तन। और एतना मजा आवत है ई बर्तनवा बनावे में, एतना मजा आवत है कि काव बताई। ये मन कहत है कि बैठ के सारा दिन हम बर्तनवा बनावत रही। जा हमार बड़की जिज्जी, तू गजब हऊ। आ सारा दिन बर्तनवा बनौबू तो घर का कमवा के करे? बहिनी लोगन, भैया लोगन सब देख के बतावत जाया कि आपो सबही बचपन में ई कुल बर्तन वर्तन खेलत रहे कि नाय। हाँ पंचो लोग, आप बतावत जइहें कि हमार बर्तन वर्तन कैसे बनाए है, नीक बा कि नाय नीक बा। हो आई है दिवाली, सुनो जी घरे वाली। हो आई है दिवाली, सुनो जी घरे वाली। हो आई है दिवाली, सुनो जी घरे वाली, तेरे कंगने ने दिल धड़काया है। लगे सजना मेरा आरारा, लगे सजना मेरा आरारा, लगे सजना मेरा आज पगलाया है, लगे सजना मेरा आज पगलाया है। हो लगे सजना मेरा आज पगलाया है। अरे बड़कई जिज्जी, कहो चाहे जवन, बिना मर्दे वर्दे के घर दुआर एकदम सूना सराय देखात है बहिनी। अब ऐसा वही परदेस चला जात हैं तो न दिवाली सोहै और न होली सोहै, कौनो जिज्जी तीज त्योहार निक नाय लागत जानू। अब की तो हमरे उनके पप्पा आ रहे हैं चिंकिया के, तो हम कहेन अब जाए न देबे चाहे जवन होइ जाए, बिना दिवाली मनाए। अब सब जनही एक साथे रहि के, एकजुट होइ के बढ़िया से दिवाली सेलिब्रेशन कई जाए, मनाए मुनोई जाए, ओकरे बाद आपन जइहें जब तीज त्योहार खतम होइ जाए। हाँ, नाही तो। अरे बड़की जिज्जी, हमरे कलुआ के बप्पा वही में रहे, अउतई लइमा, जहाँ दुई दिन बीता, भागम भाग मचाई देते, भागम भाग। अब की तो बड़की जिज्जी हमहू नाई जाए देहें, जानू। लेकिन बड़की जिज्जी, बूढ़ा तो कहत रहे कि जाए वाला है दुइ चार दिन मा, दिवाली तक नाही रुकिहैं। बूढ़ा कहत रही जौने मा चिंकी के बप्पा ड्यूटी करत हैं फैक्टरिया मा, फैक्टरिया के मालिक जवन है जिज्जी, वह दिवाली मा जितना उनके कारीगर हैं जिज्जी, सबका बोनस वोनस दियत हैं। बूढ़ा कहत रही कि हियाँ से जइहें तो मिठाई सिठाई मिले दू चार डिब्बा, अब बोनस सोनस मिल जाए, कुछ खर्चा पानी चले, और ना जइहें तो कुल कट कुट जाए, एक्को रुपया ना मिले। अब का करी बड़की जिज्जी, अब मन तो रहा कि चिंकिया के पप्पा के साथे दिवाली वाली मनाई। अरे बहिनी, बूढ़ो का बात सही है, बोनस वोनस तो हर बार मिलते ही है उनके सबका। और रोके कोशिश करत जा तोहरे सबही अपने अपने मन से अधुन का। अब वहीं रुकी जाए तो रुकी जाए, और ना रुकी तो का करत जाए भाई, जाए परबे करे तब। हाँ जिज्जी, चिंकिया के बप्पा से कहा रहा तो कहेन कि तोहरे सबही आपन देवरान जेठान सब जनी मिलके, माई हइये हैं, बाबू हइये हैं, लड़के बच्चे हैं, सब मिलके आपन दिवाली वाली मनावत जा। हमका जाए देव, जा हुआँ पैसा कौड़ी पाऊ, बोनस बोनस लगाई देव तोहरे सबका, आपन मौज गौज करत जायो, बढ़िया से तीज त्योहार मनावत जायो। कपड़ा लत्ता लई दिहो, अमर मीठा सब लई ले जाओ, धनतेरस का खरीदारी कई ले जाओ, ये कुल कहत रहे जिज्जी। हाँ तो बहिनी, वनहू का बतिया सही है। बहिनी, करवा चौथ में सब जने चला आए रहे, उहे बड़ी बहादुरी रही जाए ना, और ना तो बुढ़िया तो अवहिन नाई देत रही केहू का, काहे कवन जरूरत बा 2 दिन ताई आवे का नौटंकी करे का। मोबाइल में जौन बाटे वीडियो कॉल कइके जौन बाटे सबही अपन करवा चौथ होत पूज पाज लेत जाए, ऐसे कहत रही है। हम जबरदस्ती अपने कद्दू के बप्पा से कहिके उनके दोनों भाइन के बुलवाए लिहे रहन हैं, ना तो केहू जने बहिनी कोट करम के आवे के तैयार नाई रहे हैं। ओ सजाओ घर